उठा ले। हाँ। देखी, उठा लेला। अरे पागल, कोरा के बात करते हो भाई, तोहे कहाँ मुड़वा बैठा ले। पता नहीं कहाँ गलन, उनकर एको फरियाइबा ना करला। सवेरे के गलन, बिहान देखा, बिहाना देखत रह गई ना। कहाँ गइला? दिमाग खराब। कहाँ जाला, तोहन नाई लौकला का? अच्छा, तोहन लिख के दे कि हम जाए, कि हम कहीं जात हई, वहाँ जात हई, ये कामे बिना जाते, वो कामे बिना जात हई। 1 घंटा करके जइबा तो 2 घंटा करके अइबा। और तीसरका घंटा जब तक पूरा न होई तब तक घरे दिखइबा नहीं। तू ऐसे में का आदमी अब है? तोहे बताई हम। हाँ। गए 20 ठे मनई के है, और जौन उत्तर वाला खेत बाटे, हाँ। उ 4 बीघा हवा, हाँ। ओमे पानी चढ़ाए। पानी चढ़वा देला। अब ट्रैक्टर का क्या बताई? देखा, हमार तबीयत भी देखा ना सही है। हाँ। जाता हमारे बहिनिया के ले ले उधर, इधर बेहान से आलू पारे जइबा, खाना के बना के दी। चार ठे मजुरवा लगा देले है, तो उन्होंने के लीला बदे के दे बना के। तोहरे बहिनिया के? हाँ, छोटकी के ले ले उधर का है ना। हाँ, हाँ, जा। जानो? कैसे तू हाँ, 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 हाँ करके जैसे जना तो तोर बाई करत ई ना पगली, जैसे तोहार तबीयत खराब बाटे, खाना पीने में समझ बने न खाना पगली। हम बना लेबे, तना ना हमार खटिया काटल। हाँ। लेकिन तू ओके बोला लेवे ना, तो उ घरवा में का करी ना, हम घरवा के झाड़ू ह, पोछा ह, बर्तन ह, खेते खेतारी, खाना पीना तो पहुंचा दे। बहुत माई देखत है, कुछ कहता ही नहीं आए बाटे, ओकर भाई तोहार माई तो भाई बतिया छोड़ देता। हाँ? और माई कहाँ करें, तोहार माई तो राजा महाराजा है, इन तो कहाँ से काम माई करी? हमार पहले से काम ना करत बाटे है। हम जात ही सढ़ुआइनिया के लिए आई का ने? चला ठीक है, वो जल्दी करा, जल्दी जाए। जात ही, जात ही। जात है। जात ही। जैसे जना तो कभी कूदत बाया या गोड़े जा। अरे पगली, हम जाता ही, रह देते ना जा। जाबन कर। ना, उपवास भी करबा, खाना भी नहीं। वह जात ही, कहा था इतना जा तो जल्दी से आए। ठीक बा, जात ही। जल्दी से गाड़ी लेके जाए। और जल्दी लिया के आए। ई नहीं कि वही जाई, 4 घंटा लगा देई। कहाँ जात हैं? कहाँ भेजे? तो भेजे जुतिया के लियावे बदे। केथा बदे? केथा बदे? हाँ। इतना काम फैलल बा, 8-10 ठे मजूर लगल बाटन खेते में। उन्होंने रोपिए तो उन्होंने के खरमेटाव चाही, खाना पीना चाही। अरे तू ना बनाई सकतू? हम या तो घरे में का करवा ले, तो बाहरे का करवा ले। जहाँ घर करवा ले, बाहरे करवा ले। आन का बिटिया बहिन लिया, पता नहीं इनका का मिलत है। आन का बहिन बिटिया ना, हमार बहिन ह। अरे उहई तोहरे बहिन, बताओ कि सियान बिटिया तू अपने घरे मंगाऊ, ये अच्छी बात ना है क्या? तोहर बिटिया तो ना कि तोहर बिटिया बोला ले। जब हमारे बिटिया ना आई है तो का तू हमार बिटिया बोला ले, जो हमारे बिटिया ही ना आई है। तब तू ठीक नाई करत हो जानू, जौन वो ओकर सियान लड़की बोलावत हो अपने घरे। गजब बतिया देत बाटू। बतिया देत बाटू। हमार बात तो तुम्हें बहुत जहर लागत है। हाँ, हमार बतिया तो जहर लगबा करला, सब दिन तो जहर हमें ना जहर लागत, हमार बतिया तो है जहर लागत। चला, हमसे बहस मत करा, तो बनावा तू खाना। या तो घर में करा, तो बाहर चंगली भर के टिकुली लगा ले, बस खाली जब देखा तब बैठल रहू पोड़ाई। कलछुल करत हाथ ना जा रही। काहे नहीं? ये कलछुल नौकर ना बसल बैठे, नौटंकी मत करा। हमार बात एका खूबे जहर लागत है। बोलावा, बहुत हमार बात तोहें बुरा लागत है ना। बोलावा, आन का सियान लड़की बोलाए के जब यहीं पछतइबू ना माई, तब तोहें पता चले हमार नानी। हमार बात तोहें बहुत बुरा लागत हो तो बुढ़िया बोलत है, बुढ़िया चरचरात है। हमार बात इनके जैसे जना, अरे वो जैसे पेट्रोल के खान में आग लाग बाटे, हैं? वो हिसाब से इनके आग लागत है। ठीक बाटे, बोलावा ना रो तू रक्तन के आंसू ना तो कहो हमसे। हाँ, चला ठीक बा। अरे, इसके दिखाता ही नहीं आएंगे, पता ना, अच्छा दरवाजा बंद बा। हेलो, ज्योति, ए ज्योति। हाँ। अरे यार, आवा बाहर निकलबू। कौन है? अरे, बहुत बन ठन गई हो ज्योति। पहले के है? अरे पगली, तोहार जीजा यही है। जीजा! हाँ। अरे हमार जीजा आ गए हैं। चिंता ना है, देखा, जवने कुछ पाए से पहर चला आ जाता, धान उन लगाता है पगलऊ। अरे, ई बकचोद देखने कहाँ पर का गाँव पुर का एकदम लाफड़ लगत है यार। कुछ ना, का करे कि जनही की जीजा आई है, सुना, ऐसा मत किसानी की बात है, धान उन लगता है। क्लास जाके, डांस क्लास हमके जाए का, अब रहा, आज भर रहा तब। अरे, तो रहबई करब, 4-6 दिने रहब, लेकिन आज नाई। काहे? देखा, धान उन लगत बाटे, मनई कुल लगा बाटे न, माई कुछ करते ही नाई बाटे, तोहरे बहिन तबीयत कुछ खराब बा। दीदी तबीयत खराब बा? तबीयत खराब बा, कहे कि तुरंत जा हमरे बहिनी ज्योति के लिए चलावा। सही में? मीठा, तीता, मोटन गाड़ी वैसे चल दे। पैदल आवत है? ना, ना, गाड़िए लिए दू चक्का ले आई, चार चक्का समझिए रहे। अच्छा। हाँ, तो हम कहे चलता लिया चलते है तो सढ़ुआइन। हाँ। हाँ। चलो ठीक। गड़िया थोड़ा तो खड़ी है, गड़िया ले चला। गड़िया तो बटवाई के ही पगलल। जल्दी से, जल्दी जाई, पर्स ले ले आई। हाँ, हाँ, ले ले, ले ले, ले ले। अरे क्या सढ़ुआइन है, कितना निखर के बाटे, कितनी नीक लगत। पहले बतावा, वाह भगवान, हमरे सढ़ुआइन के और मोटी तगड़ी कइ दे और निकले आगे जाके। देखा तुरंते पहले चीन्हे त नहीं आए। हमहूँ वैसे फटके रहन, हियाँ चल दे, जौने कुछ रहा। भगवान फुर्सत बनाए हैं तुम्हें। तोके अलगे से बनौले हुआ। चला। कुदरत ने सनम तुझको, कुदरत ने सनम तुझको क्या शौक अदा दी है। बुढ़ा ले, चला। अब चला। अगला दिन ना है बुढ़ान में, चला। अरे एक से बढ़ि के एक देखाले भइया, कसम से माल हमरे ससुरारी में। बैठे? बैठी? हाँ, हाँ। चश्मा लगा के चलबू का? चश्मा लगत है, कम लगत है। बोला ये जीजा जानी हम कम लगत हाँ, हाँ, हाँ। बहुत सही। चली? चला, हाँ, कहीं कहाँ रह गया? आवा। चला जा। बड़ा खजूरी पेड़ है। अरे, खजूर न हो, नारियल है। ए सढ़ुआइन। का? देखा, नान के रहू तू। हाँ। तोहे हम लेके हाँ, का? उन्हें खिलावत रहे कोरम लेके। बंद कर दा गड़िया, गुड़ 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 का दे दे। हाँ, हाँ, बोला। सढ़ुआइन ही कहत ही, हाँ। जब तू छोट के रहू, तो तोहे देखा हम लेके न हाँ। खिलावत रहे। तो का होल जीजा? आई, अब हम ले सकी थे? भाग। हाँ? दिमाग खराब है तोहार। इना अब ना खिला सकी? इतनी बड़ी हो गई, अब कोरा में लेके खेलेंगे। तो जीजा का बतियावा ना? चला ठीक बाटे, चली तब। बड़ा खजूरी पेड़ दीदी लगौले है। खजूर न होई पगला, उ जवन बाटे है, यह नारियल। हाँ, बात जीजा रहे हाँ, तो मोटाए जा। नारियल। आवा, आवा, तोहार बहिनी के कहाँ रह गए? हाँ, चला। चली? हाँ। आवा। हाँ, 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 हाँ। धक्का दे दे, ठीक जान ना। चक्का जाम हो जाला। मजा आ गया सखी। का जीजा, बगैचवा खूब लहरेदार लगौले है। बगैचा देखा तो एकदम हरा भरा बा। तो अच्छा लगा था। दीदी कहाँ है? दीदी के मारा गोली। का? कुछ कुछ होता है। हट्टा, दीदी बोला चला मिलल जाए। देखा कहे हैं न कि उम्र 55 के दिल बचपन के, जानता हूँ। जब तोहन लेके न, तोहन लेके जब कोरवा में खेलावत रहे। कोरवा में खेलावत रहला हमें लेके? तब पगली। का बात जब है? नान के रहू तू ना। हाँ। तब का? हाँ। अब मना कहा फिर उठा ले। अरे हटा, छुआ मत। हाँ? चला, कौनो बात नहीं। एक्शन। आवा सगवान, खटिया बैठ के। खटिया उटिया लगल है जीजा। और का, जहाँ तक पूरी बस देखा तो अमरूद पक पक ससुर होया, कुछ चीज चुअत है कि खवार कब नहीं। बहुत पहुँचौला हाँ? नहीं आवत है। कब है? कब पहुँचौला नहीं। ई ना, हम कहे अमरूद ले जात, सब कहीं के देखे अमरूद लेके आई हैं। का बल अमरूद जे लेके वाला का अमरूद ना खाए के बतिया होता है? बगिया में आम कुल पकह जा लिए, कोपर चटबू? का चटबू? कोपर चटबू? ना, ई जाम तो लिया, तू चटावत है, अगर छोला वाला लिया वा। नहीं, उहो चटाऊ, खियाऊ, पागल ये हो तू। दीदी बोलावा। ए, जाई कटहर पक्का लिया, चटबू, वो खाबू? हाँ। हाँ? दीदी बोलावा। दीदी बोलावा। ए, अरे, देखा। अमरूद गिर गल का? ए, देखा। हाँ, हाँ, किना गल। ए, सीमा। हाँ। सीमा, ए सीमा। हाँ। अरे अबू। क्या हो? ये तोरे बहिन आई गई। बिया के आ गई ना? हाँ, हाँ। बच्चे, बच्चे, बच्चे। आ गई बिट्टी? दीदी। हाँ। जीजा हमें कुदावत कुदावत लेके उतरा ने। कहाँ कुदावत रहला? ना, पगलव जैसे सब खेत फेत भरत है, धान सान लगब जहाँ नारी रहे तो वो कैसे कल दकाई। जो कूदी, कूदे ना गड़िया कहाँ आ? हाँ? हाँ, पूछा। ये बहुत हरामी है। हरामी ना जना, अर्थिंग मिल, वो कहते वो का? धक्का लगत रहा। धक्का लगत रहा? हाँ। तू ना बुढ़ा जइबा, लेकिन तारा ना, तारा उम्र 55 के दिल बचपन अरे, तो पति के कर रही? सीमा का, वो के कर रही? हाँ? पति के कर रही जानता हूँ? के कर? तोहार। हाँ, तो कैसे हाँ। नहीं से करत ई ना है? हथवा एहर हो, एहर करता ही। अच्छा। हाँ। जीजा। हाँ? चला, ज्यादा समय व्यर्थ मत करा, हाँ। पानी तन के लिए पिया। पानी? अपने हाथ से पिया। बिल्कुल पिया दी। छोट कर पिया उतरा ले। ठीक, ठीक। तो छोट कर लो तो पिया उतारा ना, खियावत ए, जीजा, इधर ये करा, इधर ये पहले हाँ, हाँ, बतिया सुन ले यार। का बोल जाला ने? पनिया? हाँ, पनिया ले ले। ले जाओ। जल्दी से लेके आया। दीदी कहत रहने एक महीना रह का कमवा हा? अरे धाने के रोपाई जान तू इतना कम से कम 20-25 बीघा अपने खेत हुआ, तो उ मजूर बिया लगल। ना उपरल? बिया उपरल हुआ, जीजा अपन थोड़ा बहुत पले, थोड़ा बहुत उपार के अपन ऊपर ही है, तो खाना बनाओ दे बोलो दी। घर में तू खाना बनाओ, हम जब खेते में खाना पीना पहुँचाई, पानी दाना पहुँचाई, चट लेबर मजूर हन उन्हें चाहिए ना। चलो जीजा पानी ले लेबा। आवत हई। गलू ये माई से दू आखर बतिया लइहे तब ना, माइयो है न बैठल लेके आइए जीजा, हमार माने पानी ले लेबा हो। अरे हमार भईवा चंदू लेके आवत है ना। अच्छा, हाँ। देवरो हन का तोहार? पड़ोसी हैं, पड़ोसी बहुत मानत है। अच्छा, ऊ जो चंदू हन का? चंदू बहुत बढ़िया मनई, हमार दोस्त हैं। हाँ, का यार? हाँ, चंदू आए हैं। अच्छा। दीदी, कितना बगीचा लगौले ही यार। अरे, हम ना लगौले, कुल बुढ़िया लगौले ह। बुढ़िया इतना लगौले, इतना अमरूदवा पका हवे। अरे, हमार बूढ़ा बहुत शौकीन है पेड़े का, फूल में शौकीन है बूढ़ा हमार। तो जना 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 पियासी है। अरे, उतना दूरी के रास्ता आइले तो घाम बतास से पियास न लगी? पियास हमरे लगे थे। बतलाई जा, बुद्धू जी बतला। चला ठीक है, तब दीदी चली आराम करी। जा आराम करा। कुछ बनाओ ना दा। का बनाई बताओ? कुछ बना दा। मैगी रोटी बना दी, खाई। चला ठीक। जाते ला मैगी हम जाते रेस्ट करे, ठीक है ना? चला ठीक है। तू जा रेस्ट कर, हम जाए टेस्ट करी। का? वैसे क्रिकेट खेले के मैं अभ्यास क्रिकेट खेला ला? अभ्यास करी। हाँ, क्रिकेट खेला ना बुढ़ा गने, क्रिकेट दीदी, तुम ना बतिया ला, तब तक हम जाते रूम में ना। को? हाँ? गइला है, अब कह के गइला 2 घंटा, आ गइला 3 घंटा, का करत रहला है? अरे पगली, जब मान लगा वहाँ तैयारी तैयारा करते तब न गए, माल तैयार होत रहिन है। तब? एक है कपड़ा पहने ते एक छोट पड़ गया तो बदल दे, तो मजे समय हो जाए। हाँ, तू गला देखा कपड़ा छोटा तक बड़ा नहीं, कहत रहे, का करता हूँ, का करता हूँ, ज्योति कहाँ की जाए, तो वो कपड़ा छोट बाटे तो दूसर पहनत ही। चला ठीक है, अच्छा बढ़िया कइला है। हाँ। और जाबा बिया वो करबा कि जाता क्रिकेट खेला बुढ़ा गइला। वो तो करे अगवा डींग हाँकत है, जाने जाने जीजा क्रिकेट खेलत। हाँ, भले से आधा उम्र बीत गल तोहार और क्रिकेट का हाला ना जलना, बड़का क्रिकेट खेलवैया। ऐसन करा। हाँ। अब हम जात ही सोवे। सोवा जात है? हाँ, थकाई लगे। तोरा नींद लगला? नींद लग गई बाटे, जा सोवा जा। एकर मतलब कि अब ये ना सुत्ता गई ना, और वो चली बना दे मैगी रोटी बनाओ, कल नहीं चली चट रोटी मैगी बना के दे, बूढ़ा के दाल चावल बना के दे ले, उसी के खा जाए, भाड़ में जा बूढ़ा। बूढ़ा के और सठिया गइल हन बुढ़ाई में और। बतावा, अब हम मैगी रोटी बना देली, आओ बिट्टी खा ले, ओकर तोप ढाक के इधर धर देई। और चाय बन गल, भेज देई, चाय पिए बदे थकल मरल आयल है, चली बना के फट से दे देई। दीदी। का हो? चाय बनौले हो? हाँ, चाय बनौले। एक तो छानत है, एक जीजा के। जीजा कहाँ है? जीजा सुतल है रूम में। सुतल है? हाँ। एक काम करा, तू किचन के सामान एडजस्ट कर ला, हम जीजा के जगह दे देती ने। चला ठीक है, जा दे दे। तो खाए वाली कुछ ने? हम खा लेबा, जल्दी से दे के आके। चला ठीक। मैगी रोटी बन गल, नहीं जुड़ा जाई। मैगी रोटी उन्हें बना के धर देली, देखा कब आवा नहीं माई, नहीं तो गई देके। का रे हे? का अम्मा? तोरा कुछ समझ में आवत है? अरे का भल बताइबू? तै ना लेके जा सकत रहे चाहिए। अरे का भल, हमार बहिन दे देले चाहिए त कवन बहिन नहीं है, तोहर आदत हमें बहुत खराब लागत, जानू। बतिया का साथ बतावा, कैसे ना बतिया का? आदत खराब? अरे उ सियान लड़की है बेटा, हमार सियान है, तै ओकर लगे भेजे है लेके चाय। तो का भल दे दे, जीजे तो है ना। जीजा हैं। अरे पछताबू तू जानू। ये बताओ पहले, ओके खेलौना बोलौना गोदी में लेके खेलावत रह जा, हमार हम दोगे क्या ले, कितनी बड़ी रही, इतना बड़ी आ रहल हमरे साथ आई चलो ना। ठीक बाटे, अबे तोहें बड़ा निक लागत है ना। नहावत रहना, तेल लगावत रहना, ओके अब जैसे जना था कि अब बढ़ गई, जल्दी से खैले पी ले। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। हमार बात तोहें बहुत बुरा लागत है। हम बुरा लागत, हमार कपार मत खा दी, दिमाग मत खराब हो, काम करते करते चला ठीक बाटे, हम बोली था ना तो बहुत तोहें बुरा लागत, ठीक बाटे। चला ठीक है। समझे रहू अपन। पता नहीं का, जैसे जानल, जैसा नहीं ना, वैसा सबके जाने नहीं। कहला ना, दाई जाने, अपन नहीं, जैसे रहला, वैसे सोचल करला हमेशा। पता नहीं का। चली पहले गुरुवार देखी का होता, ऊपर पड़ जाए। सही बोलू। अब जीजा, अरे यार, का बताई, I miss you, love you too जीजा। काश तोहार जोड़ी हमरे साथे कितनी अच्छी लगत, कितना कितना अच्छा हमार जीजा हैं। अगर इनके साथे हमार बियाह, कंचोदी हमरे बहिन के कनी कहाँ से बियाह हो गल हरामजादी के। हम नन्हे के रहल जीजा हमें खिलावतन, आप कहाँ खिलावत मन काल जीजा, अगर हमार खिलौतन कितना नीक लगत। अरे जीजा, का बताई, डोलले जीजा तोहरे पे मनवा डोलल, उठ के खियाए देता जौनपुर के पीजा, डोलले जीजा तोहरे पे मनवा डोलल। ए जीजा! सढ़ुआइन? अरे। और? और का बताई? अरे हला पगला। तोरे बिना पानी लेके आली। पानी है, चाय है पगली। करे, करे पगली। का? तैं इतनी तंदुरुस्त है, जवान भई है, ओकरे बाद ओका जौन बाटे है कि, ए जीजा, एक बात बताई? शक न हो जाए। ऐसे हो जाए। पगली। नहीं, वो दीदी बाबा, पहले सुना। तोहर माई हमें कुछ खाई लगाई नहीं। माई हमार बहुत वैसन है, दलिद्र है। छोट के रहला, गोदी में लेके खिलावत रहला। यहाँ पर सब देखिला बहुत दलिद्र नहीं लखाला, काहे छिनरन की नहीं। दूसरे ढंग देखा, देखा छोट के रहे थे हम कितना तेल लगावत रहे ने। कहाँ? हाँ? हथवा गोड़वा में? हथवा गोड़वा में कुछ तो है, तेल लगावत रहे हैं। हाँ। अब न तेल लगावे के मिले ने। काहे न मिली, जब लगावे ला कम करवा तब ने। हाँ। ए, जब कुछ कहा चाहती। कहा? कुछ कह दे। कह दे तू, काहे नहीं? I love you. I love you. तोसे बहुत प्यार करीला जीजा। अरे, तोहसे कहाँ ना करते पगला, हाँ? हमने तोरे बिना रहा ना चाहित, मन कहाला यहीं बियाह करके तोरे साथ रह जाए, लेकिन का करी दीदी हम? का करी पगली, हमहू सोचत है कि हमर मजे क उमर होई कि कैसे हमारी अरे तब वो बचपन का है ना, दिल बचपन का चल चली। तब भाई तो देखा, बॉडी देखा हमार। ए जीजा। हाँ? संडवा रोपाई जात ने, हमें रोक लेता। संडवा? हाँ। हाँ, कैसे संडा रोपाई का सड़ुआइन जाए दे देब ना। नौटंकी उटंकी कई के रुक जाई। बहुत बढ़िया। ए जीजा। हाँ? हमके चलता ने, कहाँ कहाँ घुमौता बता दा। जहाँ जहाँ कहा चला, तुम्हें जन्नत घुमाई दे। कहाँ जन्नत परत है? अरे कन्या से कश्मीर तक तुम्हें घुमाई दे। कश्मीर जन्नत, कहाँ स्वर्ग। आ खेतवा में कहाँ बेहनिया वनिया? बेहनिया बा ने। ए जीजा, हमार घूमे के मन का था। चला, तुम्हें घुमाई देबे, टेंशन जिन ले। ए जीजा, वहाँ लंबा लंबा का कहत रहला हा? कहाँ? खरबूजा? खरबूजा ना है। हाँ। वो है जौन, वो था नारियल। अच्छा, नरियलवा? हाँ। एक काम करा ने, हमार घूमे के मन कहत ने, कम से कम यही बहाने तुसे मिले के ने रास्ता मिल जाई। चला बेहनिया में कुछ कुछ। चला, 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 ऐसे पहले दीदी से हम काम ने, खुशबुआ बोलौले से ने हमें। हाँ। हम जाते घूमे, तू अगवा से जाए परल है। एक काम कर, तू आगे निकरा, हम पीछे निकरे, दीदी से तू पहले मिला, फिर पीछे हम मिली ने। बहुत तू कह दिया हम जाती बाजारी, हाँ। हम बेहनी बना, वहीं मिल जाए ने। मिलवा ने। जीजा, तुमसे बहुत प्यार करीला। प्यार करे के, love you too. Love you too. अब जाए देख मन ना कहा। अरे छोड़ा जीजा, हटा तू ते और जाए देख मन ना कहा तू, अरे राम हो। चला घुमाई दे नहीं, ये तो हमरे दिल के बात कह देत। एक्शन। बताओ, कब कह के भेजल है कि जो चाय दे के आओ, अबे चाहिए देत रह गइल, चाय दे गइल कि एक नींद मारा गइल। दिमाग खराब होता है, जैसे बोरिंग होता बैठे बैठे, मन कहता का गाना गाई का है, चलते का गाना गाई। राति राजा बोलावे धन अइबू की नाय, राति राजा बोलावे धन अइबू की ना, कैसे के आई पिया तोहरी से जरिया, कैसे के आई राजा तोहरी से जरिया। देखा मम्मी तोहार जागत बाटी की ना, देखा मम्मी तोहार जागत बाटी की ना, रात राजा बोलावा धन अइबू की ना। तू का नाचत है, ओ मेहरुआ मती। अरे पगली, इतना बढ़िया ते गाना गाए दे है न। हाँ। लता मंगेशकर, आशा भोसले जौन बाटी फेल है। सब हमरे आगे फेल बा। अरे पगली, हम ना जाते कि हमार मेहरा इतना बढ़िया गाना गावत है। अरे हम का नाई करीला, हम बहुत कुछ करीला, लेकिन अब खाली तोरे घरे में आके ना ई गिरस्ती तोहार करते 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 जैसे जाना ना एकदम चुचुक के अब एकदम छोहाड़ा हो गई। सही बात, लेकिन एक बात देखत आई हमने, हाँ। जवन इतनी मटरिया धरे उभे रहू ने, हाँ। कुल धुआं फूट गए। कैसे धुआं फूट गए? तोरे माई के जलन के मारे। एक दिन हम भेवले रहली छोला बनावे बदे, और तोहार माई कह दे, "अरे छोला खइबू, छोला खा के कब पिलेंड बनबू, भैंस बनबू का?" हम गुस्सा के मारे लेकिन फेंक देली। कुल बात छोड़ा जाए, जवन नुकसान हो गया, हम जाते तनी बाजारे। बाजारे जाते हैं? हाँ, बाजारे जाते। चला ठीक है, जा जल्दी जा, ठीक, जा। ठीक। जल्दी से आ, सब्जी ले ले आया। ठीक बा। जल्दी से सब्जी लेके आया, आलू टमाटर बैगन कुछ ना है। दीदी। का भया? एक बात कही। अरे एक खनाई दू ठे चार ठे बोल बहू। हम जाती ने, हाँ। तनी आऊ दक्षिण वाले तोरे खेतवा की है, हाँ। तनी जाई और खुशबुआ वही ना रहते जौन छोटे वाली आए लाली। अच्छा, वो मिलल है, हाँ, जीजा होतन गड़िया से ने, तब मिलल काहे कि आए उधर घास करे, बिहनिया जाए देख ले, कौआ उआ अगर लगत हो चिरई हड़ाई दी। हाँ, हाँ, जा, जा। जा दीदी। जा, अच्छे से मेरा घूम टहर के गाँव, अच्छे से घूम ले, खेत बाड़ी मार देख ले, आराम से घूम घूम के आ जाए। ठीक है, जा। जल्दी आए, ठीक है? ठीक। ठीक है, जा, जल्दी आए। ध्यान से जाए। कहाँ भेजे हो करे? गइले ना खुशबुआ के लगे घूमा, खेते गइले। अच्छा, बड़ा तू खेते खेते घुमावत हो सियान लड़की ना। अरे भयल का, कैसे तू इतना जरल करो? जब देखा, जब से आइले तब से छनमन, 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 छनमन करल, करल हुआ। हमार बतिया तोहे बहुत छनमन, छनमन लागत है ना? लगबा करी तार बतिया। का जब हमार बहिन आइले तब से तोके जैसे जाना था ललकी मिर्ची लगत है एकदम से। अच्छा, तब का? कोनो बात हम नगद समझाए तो तोहे बहुत ललकी मिर्ची लागत है। तोहार नगद हमर न चाहिए, तोहार नगद ही हमर चाहबा। चला ठीक बाटे, पछताबू, पछताबू, आज बहुत बुरा लागत है हमार बात ना। तो तोरे लगे रोवन नहीं आई। अरे चला ठीक बाटे, देखब। जब से हुआ है तब से जना था नहीं, इनके ज्यादा मरचा लगत हुए। अब जा तो घूमी आओ बहनी रे, तो कहते कोनो पूछबा ना करे, तू का जाइबू? जल्दी से सब्जी लेके आया, आलू टमाटर बैगन कुछ ना है। दीदी। का भया? एक बात कही। अरे एक खनाई दू ठे चार ठे बोल बहू। हम जाती ने, हाँ। तनी आऊ दक्षिण वाले तोरे खेतवा की है, हाँ। तनी जाई और खुशबुआ वही ना रहते जौन छोटे वाली आए लाली। अच्छा, वो मिलल है, हाँ, जीजा होतन गड़िया से ने, तब मिलल काहे कि आए उधर घास करे, बिहनिया जाए देख ले, कौआ उआ अगर लगत हो चिरई हड़ाई दी। हाँ, हाँ, जा, जा। जा दीदी। जा, अच्छे से मेरा घूम टहर के गाँव, अच्छे से घूम ले, खेत बाड़ी मार देख ले, आराम से घूम घूम के आ जाए। ठीक है, जा। जल्दी आए, ठीक है? ठीक है, जा, जल्दी आए। ध्यान से जाए। कहाँ भेजे हो करे? गइले ना खुशबुआ के लगे घूमा, खेते गइले। अच्छा, बड़ा तू खेते खेते घुमावत हो सियान लड़की ना। अरे भयल का, कैसे तू इतना जरल करो? जब देखा जब से आइले तब से छनमन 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 कर कर हुआ। हमार बतिया तोहईं बहुत छनमन छनमन लागत है ना? लगबा करी तार बतिया। का जब हमार बहिन आइले तब से तोके जैसे जाना था ललकी मिर्ची लगत है एकदम से। अच्छा, तब का? कोनो बात हम नगद समझाई तो तोहईं बहुत ललकी मिर्ची लागत है। नगद हमर न चाहिए, तोहर नगद ही हमर चाहबा। चला ठीक बाटे, पछताबू, पछताबू, आज बहुत बुरा लागत है हमार बात ना। तो तोरे लगे रोवा नहीं आई। अरे चला ठीक बाटे, देखब। जब से हुआ है तब से जना था नहीं, इनके ज्यादा मरचा लगत हुए। अब जा तो घूमिया पानी हो रे, तो कहते कोनो पूछबा ना करे, तू का जाइबू? पता ना कहाँ रह गइन, हमें कहाँ की जीजा चलत है बिया खेते में, और हम यहाँ कब का लखत है, पता ना कहाँ रह गइन। हाँ, जब से देखत ना है तब से बेचैन है, हे भगवान, कहाँ रह गई पगली? और बहुत हैंडसम, बहुत हैंडसम, जितनी तारीफ करी उतना ही कम। कहाँ रह गई? कौनी कहीं आए हर तिराहा पर, पता ना कौने रास्ता से आई, हमें धोखा त ना देहेस काई, और कौनो त ना बझाए लेहेन का एका? हाँ? जीजा। अरे, पगलऊ कब का लखत है तो, हाँ? कैसे कैसे आवत ही सोचा पहले। हाँ, तुहे देखत है, हमहू बहाना करके चला, लेकिन एक बात माई हमार शक करत है। अरे छोड़ा हटावा। माई हमरी मेहरारू चढ़ावत, लेकिन उ मानत ना है ने। ज्यादा। हाँ? अब आए ली तनी बैठा लेके। बैठी? हाँ, बैठा। बैठे। ए जीजा। हाँ? तोसे प्यार हो गल तो ना जाए के मन का तो छोड़ के। केकर जाए के मन कहत है? सढ़ुआइन हेने आवा हो, प्यार वाली बात होखे दा। वाह। अरे बात होखे दा हो, बात होखे दा। गरवा से गरवा लगा, प्यार वाली बात होखे दा। ए जीजा, हे, सुना। हाँ? एक चीज मांगी? का? करेजा मांगबू दे दे। करेजा? आरा के ओठलाली चाही, बलिया के बाली, ए हमार जीजा जी, तोहसे कहे घरवाली, ए हमार जीजा जी। आधी ज्यादा बना के बैठी पगलऊ। हाँ? ए जा, जब आवत रहला तबे मन का तुम्हें गले लगाए, लेकिन वो समय ना, रस्तवे ना मिलल। अब ये बेहनिया, ये बड़ी घनघोर बेहनिया। जब तू आवत रहे तो मना कहे जैसे बचपन कोरा उठाते से उठा के तेल लगाई, लेकिन हमार चक का कहला है? ना, जैसे हाथे गोड़े तेल लगावत रही काफी। अच्छा। ते और आगे मामले कैसे बढ़े? आगे मामले यही बढ़े कि तू हमसे शादी कर ले, ना रह पाए तोरे बिना, भाग चला हमें लेके। एक बात सुने, हाँ। उमर पे जिन जाओ। अरे, अब भाई, हमारे उमर अंदर बचपन के, दिल बचपन के। हाँ, भाई, वो बात बाटे ने, हाँ। कि प्यार कई के देखा तनी। सही में? हाँ, नजदीकी बढ़ी चली जात बा, हम रह न पाउब जानू। सही में ना रह पाउब? कवरवा जब उठाई खाना में तोहार फोटो ये देखी। हमें देख के खाना खा ला। अरे, पगली जिया तही अटक जाओ छतिया, वो फाट जाई भीतर। ऐसे तू कह ना सकते। ऐसे न कह पाबू। कौनो अगर देख ले तब? का कौनो देखे, कौनो ना देखे। हाँ? अब तोहार बहिनिये तो ना शक करत। हाँ? हाँ, शक कर। हे जीजा, मन करा लने। हाँ। तुम्हें छोड़ के जाबे, अगर तू हमसे प्यार कर लो, ओके छोड़ दे हमरे बहिने भैंसिया के। प्यार करता हूँ तू, हमें तुम्हें दिल से मानत ही, उ चली जाए, कौनो बात ना है, जानू। हाँ। अरे दिल चीज क्या है, आप मेरी जान लीजिए, बस एक बार मेरा कहा मान लीजिए। इधर भैया सौड़िनिया है। अब जाता है भौजी के बताई। कहा था कहा? नाही। हे जा, तोहर हथवा बड़ा मोट मोट है। अरे, हमरे हथवा में कितना पैसा देखत है, कुल भरा पैसा। पैसा में जे तब पगल देखाई जो रेखवा हमें पैसा ना जो, तोहर प्यार चाहिए। बहुत बढ़िया, तू स्वार्थी ना हो, खाली हमसे प्यार करता हूँ, हाँ? प्यार करता हूँ तो एक बात बा, हाँ। जब तक जिंदगी ए रहे। जा, ए। हाँ। तू हमें कोरा उठाओ का तो उठा ला। उठा ले? हाँ। देखी उठा लेला। अरे पागल, कोरा के बात करते हो भाई, तुम्हें कहाँ मुड़वा बैठा ले? जा, आ जा घुमरावा। तू का जानत है? ए, ए, या, ए, या। ई का, ई का रे? ई का करत है? प्यार वाली का फुकौनू? ये सब्जी है, ये सब्जी लेवब दे। सब्जी नाम कहत कहाँ बियवा देखा दे, कह चल बिये देखा दे। फुकौनू कुल चल, चल बुढ़ा के जौन कोरा उठा रहे हैं ना, उतार रहे हैं तो ओके छोड़ दे। अरे पागल है का सरवा के नेटवा? जीजा मारा दे। नेटवा सारा पागल है का? चल बुढ़ा के, ए, आवाज ना लगती है, चल। पागल है का सारे नेटवा? हाँ, तो, हाँ, तब पागल है, इसे देखा ही बताई। इतना हमार जीव उबियाइ गइन हने, कौनो कतौ देखात नाई हन। एखे एकर बहिन आए बा छछुन्नर छहर बाद ना, तब हमार जीव उबियाइ गए अब जैसे। जब से आए तब से हमार बेटवा ना एक क्षण घरे ना रहते। बैठा, बैठा। ये बैठे। बैठा है। आप बतावा। इधर आ, चल, हट, हट, हट। का मारता है बेवजह का करे तो पता है? जाके बिया के खेते में, बताओ नटवा। इनका दर्द होता है, उनको मारा दर्द। हाँ, एन कोरा के उठाओ, एक कोरा उठौले रहना एन। भले अब हमार माई हो, बहुत अच्छा भय। अरे तोहर बेटवा शैतान कैसन पैदा कैले बाटू। अरे हमार सुना पहले, हे माई, कहत रहे सढ़ुआनी हमार न, कहा जीजा हम कितनी वजन हो, हम कहे कांटा तही ना, कहे तनी उठौता अंदाज ते। चुप रह, झूठ बात बोला, तब बोले सही से बोल। बोले ऐसे मिल के प्यार वाली बात कर। प्यार वाली बात, उ लड़का कह रहे प्यार अरे हमार माई, तू खुद प्यार करावत हू, जानू। हम थोड़ी जानत रहे, हमार बहिन तू का जाना तू? बना वाली है। तो ना हम ये गइली तो कोरा उठा के ऐसे घुमावत रहला ना। भले करत रहा, ठीक है। चप्पल लगा के ना, चप्पल का मार, तो फट जाइए। हमार बात तुम्हें बहुत बुरा लागत रहा। का कर बोलो, का कर बोलो, हाँ? आ ले अपने ये सिंदूर बांटा बता, हार बांटा बता, तो बोलो, बांट लेवे ज्यादा बनबू दे। लड़के के बाते में वो आ गया, इसार झूठे झगड़ा लगावत। सही बोला, सही बोला। बता जीजा, जौन तोरे दिल में आज बताए दे। दिल में? हाँ, बताओ का बात है तोर? कोरा उठाए रहे? हाँ। प्यार वाली बात करत रहे? हाँ। सही है। सही है ना? हाँ, प्यार कर। बढ़िया। सही है ना? प्यार कर। प्यार कर। करबा प्यार। प्यार करने वाले कभी डरते नहीं। हाँ, लाज का बता डरते हैं। अरे, अरे, रह जा, रह जा, रह जा, रह जा। बोला। पाया? हाँ, बोला। देखो, हाँ। मम्मा, ये नीक लगा था। प्यार कर। आखिर का करी, हम तो ये समझावत रहे प्यार बहिन। करब। हमार बहिन ऐसा नाहीं है। हाँ, बता, बता, क्या होगा, हमका से हनुमानी का सिर फाड़ के तब तो बड़ी इज्जतदार थरिया पीटत रहू ना, अब का है? हो, दिल दिखाओ, दिल। दिल, दिल दिखाओ। इनका दिल दिखाओ, इनका, ये साला कैसे दिल जानत ही, कैसे जानत दिल है? दिल दिखाओ, तब जाना, वो जितना तू न जानत, तो तू साफ सुथरा बात बताए, जौन पूछे। साफ सुथरा यह बात बा, हम अपने सढ़ुआनी के लिए आए बाटी। हाँ। अब ऐसे हमार मजे के दिन फोन से बात होत रही। लव वाली बात, लव you, love you. Love you. ऐसे बियाह करबा? हाँ। साफ साफ बता, हमारे साथ रहबा कि करब, करब, ऐसे करब। हम कहाँ कही? हाँ? हम काहे? तू अपन एहर ओहर काम धंधा करा, अपन खा अरे पिए, हे कि रहा, उ कहाँ जाए, उ कहाँ जाए? एकर जौन कपड़ा छूटे रहे, वो पहिरे, जो खाना पीना रहे, भाई। पहिनब हम, पहिनब। मरबू कितना न, हमने दुन में बॉडी काठी बनी, चाहे जितना अरे, मार। तब बहिन नहीं रे। हाँ, तब बहिन नहीं। नहीं, बहिन ना, सबत ही तोर, सुन ले। बन भी सौता। छोड़, बन भी, छोड़, बन भी। मारे, सबत बन भी। मारे दे, मारे दे, मारे दे। खिसियाल का करी बेचारी? देखा, खिसियान, खिसियान बिल्ली खंभा में। भाई, का करवावत हऊ? अब अम्मा का करन? ए, चल निकल, भाग। ए, भौजी, ए। चल, भगाओ। ए, तू कहाँ? जहाँ ही रहे, वहीं हम जाए। ऊ भागे, तू यहीं रहबा। हमें तू रोक लेबू? हाँ, एकर घरे से भगावे। जीजा, चला। ई ले, ई भागल ना, ई जीजा, चला। बियाही हो ना? ए, बच्चा, चला। बोला, ऑटो लेके के पहुँचवाई। चला, का करे? ऑटो, ऑटो का करे? ए, कहाँ? यहीं बैठ के चें चें करे। कहाँ? जा तहीं लिया के। जाए दे। एका कन्या कश्मीर घुमाओ, सैर कराओ। फूक तो भर जबे छोड़। यहीं घर है, फूक, चल, अब। अम्मा का करे? बात कर रहे हैं, भले। अम्मा का का करई अम्मा? जब तो अम्मा समझावत रही, तो हमार बहिन ऐसा ना आई। हम थोड़ी जानते, हम बहिन आके सौतन बन जाए, अम्मा कुछ करा। अब का कही, वो हम नहीं कुछ करा तू। चलो ना रोका, हाँ, चल, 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 ठीक है, चल उठ। नहीं, चला रोका। चल उठ। उठ बे, चल बे। ना उठ पाती अम्मा, हमार कुल हिम्मत जर गल कुल, चला। चल। चला देखी चल, कहाँ। चल, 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 अब। अब आई, अब आई। चल, चल, चल। चलो भाग चल जा, छोड़ा हटाओ। चलो बिल्कुल भाग चल। ए, कहाँ जा रहा? नहीं, ना जाए, हम ना जाए बे। का करे? नहीं, हम जाए ना दे। का करे गले खाटी बनी यहू? नहीं, हम तो शादी कैले हैं। शादी करे तो हम जौन बाटे इहो नहीं, हम ना जाए दे, हमार रुक तो है ना। तू कहाँ जात बा तो ओके जाए, तो तू कहाँ जाबा? काहे के ना जा? कहाँ जाबा? काहे के ना जा? छोड़, सुना, छोड़, हाँ, सुना, हमार बात सुना। अब ना छूटे। तेज देहब हीरा मोती, तेज देब गहनवा, जीजा कैसे तेजब रे हमर बहिनी। जीजा कहियो हम अपन आदमी, हम साथ फेरा बदल ले। कुछ ना, बचन रहे रहो, बचन रहे। ए, फुकलू धर लवंडिया जात रहला। हाँ। यही बता के काले ला ना। तू ही पठाए रहो। हम पठौले, हमार का पता कि हमार बहिन है सौतन बनी। जब दिल लग गए तो लग गए। ना जाए दे। खूब जाए देबू। हम जाए ना दे। नहीं, कुछ ना। जाए ना दे। माई तै हट जे। माई हट जे तै। ना, हम जाए ना दे भाई। माई तै हट जे। नहीं, माई कहाँ जाए दे? एका ऊ जाए, अपने घरे जाए। के? ऊ जाए। चल भाग। भाग, चल भाग, चल भाग। माई ने, हट। कुछ ना। अब हम का करी?